चला फिर रेडी हो, का दिक्कत है? चला ठीक बा। जा, अब त लहान बैठबे करे, केहू देखाता नाहीं है, फिर चली? हाँ। आ राजा, तब कौन दिक्कत यहाँ थी? कौन सारे के धोती फोती तो बता। कैसे कैसे लोग रहते हैं। ए! का भाई? कुछ नहीं। ई का बा? भौजी? का बा? का करे बलाया? अरे, सरवा सब पिस्टल दी बा। हे दादा, हमरे पेट में गुड़गुड़ी मचत जाती है। अच्छा, तोहरे घर दुआर रहे, चाहे जो मर्गा तौन करा, हम जाए। हाँ, तो निकलो। करेजा, कल मिलेंगे हम तुमसे, ठीक है? चलो, ठीक है। अच्छे अच्छे जन तो बोलरी थर्रा या देखा, देखे के बाद तिनकर कौन विचार है? आज ये लोग खंडित कर दिया, कल से हमार तोहर काम होई। चलो, ठीक बा, हम ही चाहत रहे, हम ही चाहत रहे। हम चलते ही ना तो जान क्या बहरे का तोहर बुढ़वा हंगामा कर दी। चला, ठीक बा। हम तो जनता ही है, हमार राजा रंगबाज हैं। हम जानत रहे बहुत अच्छी तरीके से तू हड़कउबा सब जने के। आज हम बहुत खुश हई। ठीक बा। अरे सरवा, ऐसी हम तबे जड़ी बुटिया मांगत रहे, दिहिस ना का, ई तो असलहा सार निकारत बा। अरे बाप रे, एक हम सही टाइम पे भाग लेना, ता सार चाप के मुआइन दे। चलते हम एक पिस्टल ले ले, हमरो रंगदारी चले, फेंकी एक ना जल्दी से आवत हो। हे भगवान, ई हमार जवन पतोह बाटे, जवन गुंडा पाले बाटे, बच गए ना, हमरे कनपटिया धरे रहा, हाथ जोड़ के भाग न होइत ना, हमार काम तमाम रहा। चलिए भाई, अपन कहूँ रोगी जोगी जमाई ली। रुको जरा। एक नेमुआ, एक नेमुआ, दू चार मिर्ची, लटकाइला चोटी मा। बतावा ले, भगवान करे सुंदर पतोह केहू के न दे। या देखा, नेनुआ ओनुआ हमार सब झुराई जात बा। केतना लम्बा लम्बा मोट मोट रहा, चुचुक चुचुइया भा बाटे। टमाटर देखा था, कुल सरा जात बाटे। अरे हे भगवान, काहे के भगवान एस पतोह हमका दे आए कि हमार तो मारत बा, कुल गोड़ के चापर कई दे बाटे। न एक, बतावा, कलैया के फ्रिज में धई देतो, तबो बना रहे। ना जब हम आउब कहूँ घूम टार के, तो बनाउब, खियाउब, टाठी लोटा कुल करबे। बतावा ले, इनका खाना बनवा, ले जा जगह पे खाना दे, पानी दे, ये हमार पतोह ही। हे भगवान, इस पतोह केहू के न दे। का बा? कहाँ? कर, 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 कब से चिल्लात है? अरे, कम से कम नेनुआ ओनुआ ई जब सुसुक जात बाटे, तनिका फ्रिज में डाल देतू, तो तनिका मोटान न रहत। खाना बनवाइए, नेनुआ धरे जाए फ्रिज में हम। तो और टहलिया बहरवा तू जातू करे का? हम कुछ न करब। कुछ न करबू तो इतना सिर जाई, नुकसान के कहे होत बा? तब ना जाने सुंदर पतोह हेर के ले चलत है काम न करे। अरे सुंदर पतोह ना है, ना खटिया बोला चाटे के बा। चाटे के नाम तब का करे लेके आए बुढ़ऊ? दिमाग तो खराब ना केहू। का करबा? जौन करे के बा हम करे जानी थे के। दाना बशर्ते खाना मिले के चाही, दाना पानी हमें मिले के चाही। जौने के मारा हम बोलित ना, ओके मारा खोपड़ी पे चढ़े जा तू। बैगन। बुढ़ऊ ज्यादा अब तू बोलत है। हम ज्यादा ना बोलत, तोहर माई बाप संस्कार बोलत बा। संस्कार बोलत, तोहार संस्कार तो बहुत नीक है। चला ठीक बा, जा खटिया पे बैठा, सुंदर पलिया पे। चाहे खाना उना बनाई देबा, तब का करबा? चला ठीक बा, मैं गोड़वा मीजब। हाँ, चल, तैयार हो, मीजे। ठीक बा। चल, जाई फ्रिज में धई देई। हे भगवान, इस पतोह केहू के जिंदगी में न देहा। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया मनायो ना। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ई बुढ़वा एकदम परेशान कर दीन बा, ना टाइम से खाना देता, ना टाइम से पानी, हमरे चक्कर आवत बाटे। एकदम मारे बा दिमाग अपसेट कर बुढ़वा रख दीन बा। तौन अब गरहन सुंदर पतोह लावे, इनका हम पहिले न बोले रहे, हमें दरे खाना चाही, दरे पानी चाही, लेकिन बुढ़वा के समझ में एक बार ना आवत कि बुढ़वा समझ ले। और दुलहिन, का हाल बा? ठीक है बा, का हाल बताई, का हाल बा? रिसियालू काहे, गरमालू काहे, खिसियालू त फेंक देलू आलू काहे? काहे इतना गुस्सा में बैठी रहत हो तू? अरे, हमका देखे के रहन, कहन न तोहका खाना बनावे के पड़े, न पानी बनावे के पड़े, तू बहुत सुंदर हो, तोहका दरे खाना देब, दरे पानी देब। हाँ। सुबेरे से खाली पानी पी के बाटी, खाना अबे तक मुहंसरा ही नहीं भवा। अरे चल पागल, तोहका रेस्टोरेंट में घुमाई लिया आई। रेस्टोरेंट में हम बहुत खाना खा चुकी है, बहुत महंगा सामान ओमन मिलता है। अरे तो तोसी महंगा सस्ता से कपड़ा हम बाटी ना पागल, काहे इतना हड़बड़ात कौनो चीज बरे तई? अरे हड़बड़ाई ना। और काहे हड़बड़ात है? सुबेरे सूखे मारत है, तोका समझ में नहीं आवत बा। पतिया नतिया पटना बा, पतिया नतिया पटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। तोहार गनवा सुन के पेट भर जे के कहे रेस्टोरेंट में जाए रानी, खाना खाए। मिजाज में तो हम गौबा ही करी थी कि जाइए तनी तुनी बहलाई फुसलाई, जौन भूख सूख लगी रहे सब हेराई जाए। हाँ, तो हेराऊ गए। हाँ, तो हेराई जाबे ही करे। हाँ, हेराई गए। जानत यह, तोका ना देखित ना हमसे रहाइश ना होत है। कैसे? अरे का बताई, एक दिन ना देखे रहे तू चली गई बहिनिया, अरे विश्वास कइला पूरी रात ना खाना खाए, ना पानी पिए, चार दाईं आए तोहरे दुआरे रौछिया रौछिया चला गए। हाँ। और का, विश्वास कइला तो तोहार बुढ़ऊ कहा का सो, केथा बरे तू हमरे दुआरवा भाग भाग आवत है। हाँ। है, हम का यार, हमके सुरती या ना यार है। कहन तो सुरती खाबे ना के, तो हमके हो ये भाई गलती से चला है, ना समझ पाए। तब तो हमका मोहात है। अरे पागल, तू ही तो हमार जान हऊ। हाँ। तोहरे बरे तो जानती है, जवन कहबू तवन कई डालब हम। का कई डरबा? तोका जवन इच्छा हो ते बोल, बस खाली एक खाए भी तो सब मार लेता है। अरे पगली, तोका जवन कहबे तवन खियाउब हम। हर चीज खियाउब, खाली ते हमार बात मानत रहू बस। तोहार बात तो मनते चली आवत है, तोहार बात कहिए नाहीं मानत ही हम। अरे तो मानत हा ठीक है, लेकिन हम सोचत ही ना तोरे बरे कुछ भारी सामान बनवाई का। का? हथियार काठी बनवाई का बढ़िया। कवन हथियार? अरे पगली, तै ना समझते, तोरे गटइया के ही ना, ई ससुर हल्का हो गया, हम सोचत ही वजनदार बनवाई दे। अच्छा, हाँ। हम सोची कवन चीज ऐसन बा। अरे तू सोचबा ही ऐसे करत हो कि सोचा जिन करा करा, हम सारे के सब पूरा करबाई। हम हर बात ये सोचे लागी थे, डिप्रेशन में न चली जाई ऐसे कहियो सोचे। अरे मोर करेजा, ऐसे जिन करा, तू चली जाबू तो हम कैसे जियब? तू जी लेबा। अरे कहाँ जी पाउब, तोहका देखित नाहीं ना जी पाइत पगला, तू जानती है, तू चली जाबू तो कैसे जियब हो? उ तो बड़ी बड़ी बतिया बा तोहार खाली, बस और कुछ ना। अरे नाहीं, बड़ी बड़ी बतिया ना बा, एकदम छोट छोट बात बा पागल हमार। बुढ़वा परेशान करे, पहले बुढ़वा के सही करा, फिर ओकरी बाद हमका बड़ी बड़ी बात परेशान करी बे। और का? तू शांत रहा, तोहरे बुढ़वा के तो जौने मेल के ठंडवाई देब ना, जौने दिन आउब एक आध दिन ना घरे, आ जब रहा तब हमका तू भेंट कराऊ तो इनका कायदे से कनपटियाई देई, फिर वही दिन से सही होइ जाए। चला ठीक बा। चली फिर? चला। जात है, हैं? हाँ ठीक बा, जा। कुछ लेत हऊ का? नाही, का लउबा? चला ठीक है, फिर कौन बात। जैसे तार मन कहे, जा। हाँ, मन तो हमार बहुत कुछ आज कहत रहा, लेकिन अब का बताई। सही कहत ही। तू का गलत कहत है? कुल बतिये तो सही कहत है। अरे एक से बढ़ के एक देखा लीन भैया, कसम से माल तोहरे ससुरारी में। अरे बुढ़ऊ। रसगुल्ला के फेल करत बहाई तोहर गाल, कसम से माल। अरे बपाई रे, जानू करेजा तोहरे लगा बैठ जाए तो हमसे बर्दाश्त नाहीं होत, मन कहत है ना कि ये बहिने टंगारी में फसरी लगा दी सारी। अरे तब उठ जाए, अब बर्दाश्त नहीं होता। अच्छा, जात ही, कौनो बात नहीं ने। हाँ, उठ जा। जात ही। मुआ, जात ही। जेतरी बुढ़वा की हो, बुढ़ाई में बुढ़वा छठियाई। जब देखा तब एक छिनरात रहत है बुढ़ऊ हरदम हमसे। इनका पतोहिए मिला थी छिनराए ताई, और केहू से ना छिनराए पाऊ। भले बुढ़वा के मोछिए पाक गए, लेकिन बुढ़वा में बहुत दम बा। हम जानत रहे बुढ़वा में बहुत दम बाटे, बुढ़वा बहुत दमदार देखात। देखा बुढ़वा आगे आगे का करत है। एक जना टकला हो, एन टकला में बार नाई ने, खाना तक नाई बनाई के दे सकते। और बुढ़वा देखा हमार, हमसे इतना प्यार करत। का हो भौजी? का हो? का हाल यह है? ठीक है बे। भले है? भले है। सही बताओ। सही हो। अगर ना भले हो, बताओ, दवाई हम जानी थे। कवन दवाई जानत है, बतावा? अरे पहले बताऊ, जब भले नहीं है तो कवन दवाई बताई? अरे भले हुए, थोर थार बीमार हो का एकदम से भले नहीं? अच्छा ही बताओ भैया, का हाल यह है? भैया के हाल चाल ठीक बा हो। ठीक है, हाँ? हाँ। फोन उन लगाए रहन कि ना भौजी? लगाए रहन हो, हम लोग बतलान रहे। अच्छा, चलो ठीक बा। कहा थी भौजी? हाँ। तोहरे बहनी का है, कैसी है? ठीक है, हमारे बहनी कैसे, तुम्हारे बहनी पूछत है? अरे पूछी ना, जब सढ़ुआइन लगे पूछब जरूरी है ना। नहीं, कुछ तो बात बा। अरे कवन बात आ, तोहरे बहनी से पूछ ली ना, तुहू भौजी जानती है, अब उम्र समय होत है। हाँ। और का? उम्र समय होता तो तुम्हारे बहनी तोहका मिली है क्या? तोहरे बहनी मिली ना यहाँ। हाँ। अरे मतलब उनके हाल चाल लेनी, तू अलगे मिजाज चुरे लग। तो अच्छा ही बताओ, सही सही भले है ना? सही सही भले ना ही देवरू। सही में? हाँ। अब का भवा बतावा? बुखार होत बा, मूड़ पिरात बा। अच्छा, तब बताई दवाई के रहा दी? बतावा। बताई दी? हाँ। बताई दे भौजी तब? हाँ यार, बतावा। दर्द के गोली एक ही खाए ला, ठीक हो जाबू। हाँ। और कहा थे भौजी, है तोरे कनवा में के के बनवाई से? उहे बुढ़ौना हो। हाँ, उ बुढ़ौना जौन भाई जात बा का भौजी? नहीं यार, हमरे बुढ़ऊ, तू तो यार उल्टा सीधे सोचे लागत है हरदम। अरे हम तो सोचे अबहीं कि ये जात बा बनवा के तुरंत देख जात बा। हो, हो, हो। और वो बनवाई दे, हमरे बुढ़ऊ खुद हमें बनवाई देने इतना निके झुमका। अरे बतिये ता सही हटे, लेकिन तू मतलब हम जान ना पे, हम सोचे उहे सार बनवाई दीन बाटे। जानती है भौजी, वो बहुत खतरनाक हो बा। हाँ। और का? बुढ़वा? और का, ओका ऐसन जिन देखा। केस खतरनाक मतलब? अरे मतलब केहू के ना जाए तो बताऊ ना। ना तो बतावा। तू पहले सन पात जब जौन दुआरे मुहारे तोहरे आवत बाटे ओका आऊ बंद करवा देब तो का होए? हाँ। और का? तब तो बड़ी टेंशन बाटे। बुढ़वा के टेंशन वेंशन माने खतम करा कुल, उ बहुत ठीक आदमी है। उ तो हम तोका मजा लेके मारे बताए दी। अच्छे। और का? तू तो लाइक ऐसे चाहती है जैसे ओका बेचारे के दुआरे ना आवे देबू। हमका भड़कावत रहा का? अब भड़कावत ना रे, तोका बतावत रहे, बहुत सही बात है। हमका भड़कावत रहा है कि जौने बुढ़वा हमरे लगे बैठे त आवे ना। अच्छा चला ठीक बा, बैठावा, कौन दिक्कत ये है? गाँव के बुढ़ऊ ऐसे हइयो है ना। हाँ, वैसे हइयो है ना, हम बैठाउबो करब, उनसे बतलाबो करी थी। हाँ ठीक बा, बतलाओ, हमें कौन दिक्कत ये, बतला। तोहका कौनो दिक्कत बा का देवरू? ना है भौजी, हमें कौन दिक्कत ये, बतला करे, हमें कौन दिक्कत होई? हम सोची तोहका कौनो दिक्कत ना बाटे। ऐसे कौनो का बात दुल्हन, का बतलात या? का बतलात ही? खाना वाना ले आई, बन गया बाटे। सुबेरवा से बुढ़ऊ खाना ना देना भाई, दोपहरे आइन खाना हमका पूछे। अरे दादा, भौजी के तनकी लेहे जा करा संझा सुबेरे। ई का कहते रे? संझा सवेरे ले जाओ, मारब सारे। अरे दादा, हम खुश खबर कहते भौजी के संझा सुबेरे ले जाए, देखा चुचुक जात यहाँ। हाँ देवर सही कहता, हमार कौनो तेरज नाय करतन, खाए पिए भी दू मर जते दुबराब ना हम। और का, देखा पहले कैसे रहो, अब तो चुचुक छोहाड़ा हो गया है। चुचुक के छोहाड़ा के बात छोड़ा, हम देखता करिए हो जाता दिन। का चाही तोहका, काहे चिंता करत हूँ? का चिंता करता ही? अब बनाए के धरे तोहका खाए कहा दे, सुनते ना आज चुचकुबुन का हुआ फैलबू। अच्छा भौजी, तू जा खा पिया, हम चलते ही घरे आए तब तक। चला ठीक बा देवर। और एक बात ये भौजी। हाँ। इनसे संझा सुबेरे ना जल्दी खाना बनवाओ करा। नाहीं बनवत बुढ़वा। हाँ ठीक बाटे, हम चलते हैं। हाँ ठीक बा। चला खाई ले। का खाई ले, 4 बजे लेके आइया भाई खाना, आइया कहता खाई ले। अरे जब मिले सब कुछ तब तो बनाउब। लउबा तू, बनउबा तू, हम ना लइयाउब, हम ना बनाउब। उनका तो पठाई दिया परदेस, कहाँ तक हम लेहरी? हेरा जहाँ मन कहे, खाना पीने कुछ ना खा बुढ़ऊ, तू अपन चापा। यह देखा टिनिक भाई यहाँ, हे भगवान, यस दुख केहू के जिन द्या, न यस पतोह केहू के द्या कि बुढ़वा कहाँ बनाए और खियावे के पड़े, उनका बेटे पानी दे, दाना दे। हे प्रभु, तो इनका हाथ जोड़ दे, हमरो उद्धार करा मालिक। खा चाहे उछिन्न होइ जा, हमहू चलते ही अपन खाए के नहीं, मजे सोउब। अरे पूस बीतल माघ बीतल बीतल ए गहनावा, पूस बीतल माघ बीतल बीतल ए गहनावा, फागुन के महीना पिया लइयाएन गवनवा, फागुन के महीना पिया लइयाएन गवनवा, ओला रह के हमरे लगे ओला रह खरियानवा। का दादा? का भैया? हम तोहन घेरत रहे यार। हमके? हाँ। ऊ काहे के? अरे जानता हा? हाँ। थोड़ तोसी काम रहा। ऊ कौन काम ह? दादा, केहू बतउबे ना? काहे बरे हम बतउबे? सही सही बताओ दादा। सही सही बताओ थी, तोर कसम खाई कहत है बे। अरे दादा, तोसी बहुत अर्जेंट काम रहा यार। का अर्जेंट काम है बे? अरे यार दादा, जानता हम? हाँ। जौन पड़ोसी भौजी ना है? हाँ। ओनही के यार थोड़ा जानता है यहाँ। का जानत है बे, हम ना समझत है, ई का हुआ? ना समझता है? हाँ। कहत है तू जेकरे दुआरे जात है, हाँ, हाँ। सब भौजाइन तू कैसे फंसा लेत है, हमें ई बताओ पहले। अबे हम जब फंसाइत ना, हमसे सब फंसिन जात ही। आय? अउ का? अरे यार, तू बुढ़ा गया, तोसी कैसे फंस जाए हम? अरे यार दादा, हम इतना जवान हो, हमसे ना फंसत यहाँ, तोसी कैसे फंस जात यहाँ? अबे तै जवान ना, यहाँ बे नाजुक है, कच्ची कली यहाँ, यही से तोसे ना फंसते। हम जानता है, पुरानिया ही हमार पुरान हाड़ा। अच्छा, हाँ। तब है तो ना है दादा, हमें विश्वास ना, कहत ही कौनो सुंघनी उंघनी रखे है का, जेकर सुंघा देत है हमार होइ जात है? सारे सुंघनी ना रखे है, हाँ। जवन जवन हमारे पास जड़ी बूटी बे ने, हाँ। एक ही जड़ी फेंकी तो ओकरे बाद तैयार। अरे दादा, हम दे दे एक जड़ी। बस सुना, ऐसे दे देब का, जानता हम दे देब तो हमार खराब हो जाए। अरे दादा, फिर ना देबे? अरे पागल, यहाँ गाँव का किशन कन्हैया बन गया है हम। अच्छा चला ठीक बा, ना देबे दादा, तोसी गुस्सा जब जो काहे? जौन बकरी लेके आवत है चरावे ना, कहत है, "बेटवा हाँक दे, एको हाँकबो कब ना फिर जा।" जा तै जी हाँके बे, हमका तै सिखावे आए है। अरे दादा, दे दे, दादा, एक बूटी दे दे। एक बूटी के बात करता हूँ, हम एक रच के काट के तोहका ना छिड़की हम। चले तो हम परे पैर पे कुल्हाड़ी मारी, मूर्ख समझता हमका। ठीक बाटे दादा, जिन दे, लेकिन गोरी गौआ में, गोरी गौआ में नकिया कटाई लिहलू, गोरी गौआ में। गाना गावता तोहका नचनिया देखाती का, बस नाचे चालू कर दे। अरे तो जा बे, तै हमार कबाब में हड्डी जिन बन, हम केहू को लखत है, केहू के इंतजार में बैठा है कि। अरे दादा, छोड़ के दे दे। अरे कौन दे बे, जा हियाँ सट। चला ठीक। केहू को लखत है यार। अरे। आवत। रहा सारे बुढ़ऊ, जौनी दिन तोहका देखब ना रडारे पे, उही दिन तोहका चापब। अब तोहरे ऊपर निगाह रखी, देखी तू केकरे घरे जात है, और जहाँ देख लेन केहू के दुआरे ना, ओकरे बुढ़वा से बिने बताए ना, तोहका चपोब करे रे सारे, हमें डांट के भगाया ना। आज घरे ना जाबे, आज इनका देखित बुढ़ऊ के, के का ये ताड़त हैं सरऊ। अगर आज ये हमरे भौजी के ताड़त होइए ना, चलते ही लुकाए के देखब और बुढ़ऊ सुन के जाके बताब, तब ये चापा जाएंगे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हो, कहाँ रहा, आज आया नाई? अरे का बताई हम, आज ने बड़ा परेशानी में होइ गए। एक लौंडा सार हमसे दवाई माँगे लाग। कौन लौंडा रहा? अरे का कहत बा जानती है? हाँ। कहत बाटे कि तोहरे पास कौन जड़ी बूटी बा जौन तू पटाई लेत। के का? पता ना केका ससुरवा देखे बा। हाँ। हाँ, हम तोहरे अलावा केहू से बतलावे नहीं करी। हम सोचे तू आज के साया ना, तबे हम सोचे कौने बहाना जाए, गोबर उठावे बहाना तसला लेके आए हैं। खाली फोनवे पे, खाली फोनवे पे गंदा गंदा बात करेलू, खाली फोनवे पे गंदा गंदा बात करेलू, रात की न कब मुलाकात करेलू। अरे काहे ऐसन कहा था? का करी, जब मुलाकात नहीं करत या तो खाली फोने पे बतला तू, ई से हमरो मन ना कहता आवे के। अच्छा, ऐसन बात बा? और का? तो कहिया आई फिर बतावा? आज। आज? हाँ। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है कि यार से मिलने जाना है? ना, तो हम खुश होइ गए, या हमारा गाना गावे लागे। हाँ। हाँ। तब हम का करी जाई? का करबू? घर आई, कहाँ आई? घरे आवा। पक्का? पक्का। चला फिर आज रानी हम आइब हो। तब जाई हम? हाँ, जा तू बिंदास, हम आउब ने। चला ठीक बा, जात ही। जा। अरे सरवा, जेका हम ताड़त रहे, ओका त बुढ़वा सार फंसाए बाटे। अरे बाप रे, जौने चीज के हम ओका ताड़त रहे, ई तो सार मंतर देके फंसाए लीन बाटे। अरे बाप रे, वो देखा कैसे आके बैठ के लगा। चला बेटा, तू अंदर लइके हला ता हम चलते ही ददवा से बताई थे। हला अंदर, तब तोहका बताई थे। अरे करम मेरा, दिल को टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। जाते जाते ये तो बता जा, जाते जाते ये तो बता जा, जिएंगे हमने किसके लिए? हे दादा! हाँ। अरे यार, तू हियाँ कामे में भिड़ा ना जानता, हाँ? हाँ। भौजी जोन ना बाटी? हाँ, हाँ। सार हऊ बुढ़वा। हाँ, हाँ। भौजी के ना फंसाए बा। चुप सारे के। अरे तू हमें गरियावत आए, ई बात सही आटे। का सही है? हमार पतोह इतनी सुंदर बा, इतनी बढ़िया बा। बा का? तू पागल है, हम अपने आँखी देखे, सार आवत। अरे तो ओका कौन दुखा बाटे? खाना बनाई, खियाई, हाथ गोड़ मुड़ हम मीजी। थोड़ू कहा थे दुखा। पता ना, जानित ना आए बाटे ना, फंसाए बाटे, अब बिने इनका लिए जाए ना। चला ठीक बा, देखी। अरे हम अपने आँखें देखे। चला देखी तो। अरे जा देखा, हम जाब अब ना। काहे ना जाबे? अरे हम जा। अगर झूठ बोलते हो तो का बहुत मारब सारे। अरे दादा सही कहती, चला। चल दिखाओ। चला, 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 चला। एका ही परा रहा सारी। हाँ, आवा जल्दी, जल्दी चला। इतना देर होई के कहे आवा जल्दी, सबई तक आए नाई, बतावा। का जानी कब अइहीं, कुछ समझे में नाई आवत उनके। का हो करेजा? हाँ। का भा, बड़ा इंतजार करत हूँ। अरे इतना देर होई कि तोहका कहे जल्दी आए, अबई तक आए नाई, का करत रहा है? का करत रहे, का हमके देखी केहू वहाँ इतना गेटवा के झाँकत रहे, जब देखे केहू ना दिखाने तो हम कहे चली। हाँ। हाँ, त आज विचार बा ना? हाँ। पक्का? पक्का। चली? हाँ, चला। चला तही तो, लेकिन कुछ होए के ना चाहिए। अरे पागल हम बाटी, हमरे रहते का हो जाए तो का? ना हमरे घरे वाले हमें कुछ कहे, ना गाँव देश वाले हमें कुछ कहे, कुछ होए के ना चाहिए हमका, ना केहू कुछ कहे के चाहिए। केहू सांस न लेही, सांस पगली, केतनो हमका तोका देखियो जइही तबो सांस न लेही, गारंटी हमार बा। हाँ तब ठीक बा, चला। चला मोर करेजा हो। रुको जरा, सबर करो। दादा, जल्दी, जल्दी। बोला। आज बिना चापे सारे के छोड़ब ना। चला देखी थे। रे सारे दुअरवा क्या होना आने खा? अरे दुअरवा रहिया, अंदरवा रहिया, कमरवा में। अंदरवा में? और का? चल देखी। तू ही दुआरे पे खड़ा रहा, पकड़े रहा, हम चाप के ही मोरिया ना पटरा कइ दे। चल ठीक है। जल्दी आवा। जल्दी, जल्दी आवा, खोला दरवाजा। ए! अरे, वाह, देख, अरे बाप। अब का करा जाए, बताओ। कैसे कैसे लोग रहते हैं। हाँ, हम तैयार हैं। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। कैसे कैसे तू फील करत, हम तो समझी नहीं पावत है। तनी फुर्ती करत है शरीरिया के। फुर्ती करत है? हाँ, दहिया कम से कम जब झाबर खेले को चौका छक्का मारे को सीधा बाउंड्री के बाहर सारी का। हाँ। साहब, एक वो पिच के अंदर गिरबा ही नहीं करे। अच्छा। हम ओमे खिलाड़ी पगला, चाहे पिच गीली हो, हाँ। चाहे सूखी हो, लेकिन हम उठा उठा खेले वाले, मारब सीधा छक्का जाए आज। लेकिन ये साला कर क्या रहा है? सब बाउंड्री के बाहर। का का बोल डारा था तू, मैं तो कुछ समझे में ना आया। अरे पगली, एकर मतलब ना से चाहे बारिश भा रहा है, हाँ। पीछे में चाहे कुछ भी भा रहा है, लेकिन हम ओमे खेलवे, पिच गीली रहा था ना, तब वो खेल जाए थे, चौका छक्का मारी थे। अच्छा। हाँ, और का समझत रहते अभी तक? तू सब कुछ समझत रहे का? नहीं, समझत नहीं। दुनिया में नइखे बा तोहरा सिवा है, तोहरा सिवा गोरी। प्यार में नइखे गोरी, हम बेवफा है, हम बेवफा। चाहे बतिया के माना, चाहे मत माना हो। ये करेजा। जवन करइ आई है, ओका ना करबा, बतिया के माना चाहे तो मत माना, करे कहा फिर, चला फिर आवा, फिर हो जाए, फिर का करे के है फिर? का हो जाए? अरे उहइ फिर जवन करइ आई यही। चला ठीक बा। चला फिर रेडी हुआ, का दिक्कत है? चला ठीक बा। जा, अब तलहान बैठबे करे, केहू देखाता ना यहाँ, फिर चली? हाँ। आ राजा, तब कौन दिक्कत यहाँ थी? खोल सारे के धोती फोती तो बा। अरे, हे देखा, हे देखा, अरे दादा देखा, हे! का भाई? कुछ नहीं। ई का बा? भौजी? का बा? का करे बलाया? हे दादा, हमरे पेट में गुड़गुड़ी मचल के हम चलते हैं। अच्छा, तोहरे घर दुआर ना चाहे, जो मरगा तौन करा, हम जाए। हाँ, तो निकलो। करेजा, कल मिलेंगे हम तुमसे, ठीक है? चलो, ठीक है। अच्छे अच्छे जन तो बोलरी थर्रा जा, देखा देखे के बाद तिनकर कौन विचार है? आज ये लोग खंडित कर दिया, कल से हमार तोहर काम होई, चलो, ठीक बा, हम ही चाहत रहे, हम ही चाहत रहे। हम चलते ही ना, तो जान क्या बहरे का तोहर बुढ़वा हंगामा कर दी। चला, ठीक बा। हम तो जनता ही है, हमार राजा रंगबाज हैं। हम जानत रहे बहुत अच्छी तरीके से तू हड़कउबा सब जने के। आज हम बहुत खुश हई। ठीक बा। अरे सरवा, ऐसी हम तबे जड़ी बुटिया मांगत रहे, दिहिस ना का, ई तो असलहा सार निकारत बा। अरे बाप रे, हे भगवान, आज हम सही टाइम पे भाग लेना, ता सार चाप के मुआइन दे। चलते हम एक पिस्टल ले ले, हमरो रंगदारी चले, फेंकी एकर ना जल्दी से आवत हो। हे भगवान, ई हमार जवन पतोह बाटे, जवन गुंडा पाले बाटे, बच गए ना हमरे कनपटिया बेजरा। हाथ जोड़ के भाग न होइत ना, हमार काम तमाम रहा। चल ई भाई, अपन कहूँ रोगी जोगी जमाई ली।